अरे बाप रे बाप, ई का होए इतना करिया करिया? थोड़ी से तूर के चीखी कैसे बा। अरे दादा हो, ई तो बहुत मीठ बा। लई चली तूर के घरे और एका खाब। जिज्जी, हे जिज्जी। ई के है भतार काटो? जहाँ हम जात है, वहाँ सूंघत सूंघत पहुँच आवत हिन। हम सोचे रहन केहू जान नाई पाई। पता नहीं भगवान इनके नाक कैसे बनाए रहन, जहाँ रहत हन वहीं सूंघत सूंघत पहुँच जात हिन। अरे बड़की जिज्जी, ई हथवा में का लिए है? अरे ललका, तू बहुत अच्छा कियो जौन तू आई गई। ललका बहिनी, ई देख उपरा, इतना करिया करिया का होए? और ई बहुत मीठ बा। अरे बड़की जिज्जी, तू जान नाई पाई ई का होए? ई करिक्का अंगूर हो, करिक्का अंगूर। और बड़की जिज्जी, ई बहुत मीठ होत है। एका खाए से देह में चार गुना खून बने लागेला। जिज्जी, तू एका एक महीना खाई लो, मोटा जइबू। और जिज्जी, एमे विटामिन बहुत होत हिन। हाय रे मोरी मैया, हम जनते नाई रहन। ललका बहिनी, तू जनते हो, ऐसन अंगूर हम पहली बार देखत हई। तो भैया बाबू लोग, तोरे सब देखते हयो कि या साथ हम कितना दुबराई गए हई और विटामिन की बहुत कमी हुई गई बा। तो बाबू भैया लोग, ललकी बहिनी बताई दी कि एक महीना एका खाए से हम मोटाई जाम और जौन विटामिन की कमी बा, उ दूर हो जाई। चलत ही एक महीना खातिर एक खाती तूर लेब और रोज खाब। भैया बाबू लोग, बनौरिया दहिजरा पूत के पता रहा होई कि ई अंगूर लई जाब तो उ मोटाई जाई, यही खातिर उ कहियो लइबो नाई किहिस। बनवारी दहिजरा पूत सोचत हन कि हमरे खानी उहो पातर के रहे। तो रही सब बताओ भैया बाबू लोग। जिज्जी, देखा ना, जल्दी से चला तूर ले। चला बहिनी, एक खाची तूर लिहल जा। अरे के हो हमरे बगीचवा में? रुका, आवत है। अरे मोटकी ललकी, तुन्हन तो मारे हमरे बगीचवा के सत्यानाश कर दिया। हमसे मांग लिए होती, हम नाई देते। अरे मोटका, हमार दिमाग खराब होइ गवा और हमार दिमाग गरम होइ गवा। भतार काटो लोग, अंगुरवा ही रख के हमरे बगीचवा से चली जा। अरे देख नैया, हम ललकी के बगीचवा से लावत है, ते ज्यादा बोल ना। अरे मोटकी, तुहारी ही भलाई बा कि हमार अंगूर रख के ही चली जाओ। नाई रखब, नाई रखब, नाई रखब, जेन करे खोई कर लिहो। हाय रे मोरी मैया, ई भतार काटी हमार बरवा उखाड़ लिहिस। अरे देख नैया, हमार बरवा छोड़ दे, हम तोरही बगीचवा से तूरेन है। अरे देख ना, छोड़, छोड़। मोटका, तुहार एक आँख फोड़ दे, ताकि तुम्हें याद रहे कि दखनैया के बगीचवा में कहियो ना जाम। अरे भैया बाबू लोग, ये हमार आँख फोड़ दिस, अब हम एकरे बगीचवा में कहियो ना आइब। हाँ भैया बाबू लोग, वीडियो बस यहीं तक था। वीडियो अच्छा लगा हो तो लाल बटन दबाकर अपना प्यार जरूर दिखाएं। हाँ भैया बाबू लोग, अब मिलते हैं अगले वीडियो में।